लूटो मजा हो लूटो मजा, घरही रहो बालम, लूटो मजा, घरही रहो बालम, अरे घरही रहो बालम। ए ससुर कुल गुआड़न, बहेल्ला सारे बही पारी। अरे अब उठ के जाओ, कुछ टहल कैलो ना, अब मारा बीसन लाठी। सारा मजा तोहार निकाल के बहिरे धई देब, 1 मिनट नाई लागी, बताई देत है का। सारे बौचट, उजागिर कइ दियो हमार कुल खानदान ससुर, तू ना रहते हो तब ठीक रहा, कम से कम संतोख रहत। फिर देखो कस सारे के बयार बहत है। अरे तोरे तराई के पानी लाग है सारे, उठ के बैठ जाओ, जा कुछ टहल बूझ कैले। नाई जहिया हमार आँख बंद भय सार, तहिया तू मर जाबो, दाना बिना मांगे भीख न पइबो। कि तब यह खेत बारी बेच बेच खाबो, अब नाई सार तू धुरिया धाम से चला जाबो। का यार दादा, तू 24 घंटा हमरे पीछे पड़ा रहत हो, कोनो काम बूत नाई है? जब हुआ तब हमरे ऊपर उठा चढ़ बैठा बिना जरूरत है। यस है दादा, एक बात का दुनो कान खोल के सुन लो, टहल बूत हमसे ना आज तक भय है और ना आगे कइ पाइब कुछ, ठीक है? और हम अब एक से दुई हो गया हूँ, दुई से तीन होने की तैयारी में हूँ। बिना मतलब कई कुल बतकही सुनाना बंद कर दो, नहीं ठीक नहीं खाएगा, इतना बताई दे रहा हूँ। तका जब टहल बूत नाई करे के, त अपन टंडीला उठा ले, मेहरारू ले ले साथे, निकर जा हमरे घर से, जा वहीं दिल्ली बम्बई मजूरी धतूरी कर सारे जा। तोरे अस बौचट औलाद के हमें कौनो जरूरत नाई है। बौरहा यस बार कटा यस ससुर गदहा, जौन यहर वहर टहरत तोरे बगलन से बात निकरत है ना, जहिया गयो यहाँ से भाग के कहूँ, तहिया तुहें नून तेल के भाव पता चली। हम तो हुआँ धान निराइत है, और यह ससुर खटिया परा घरही रहो बालम लूटो मजा। अरे सारा मजा तोहार हम डंडियाए लेबे का बताई देइत है तुम्हें। जतना तू हमरे मेहरारू के समाने हमार बेइज्जती करत बाटे ना दादा, बख्शब नाई हम। एक एक चीज का बदला लूंगा मैं। टाइम लौटने दो हमारा, हमारा भी टाइम आएगा। ए नौमी लाल, लिमिट में रहो अपने, जबान तो एकदम काबू में राख्यो, नाई काल्हिन जाब हनुमानगढ़ी पर कुल जगह जमीन लिख दियब ससुर, और तू मांगे लायक हो जाबो तुरंत, 1 मिनट नाई लागी, एका जाने रहो। हमें बिल्कुल मजबूर न समझो तू, एकदम। हमरे अंगूठा में इतना जांगर है कि तुमसे हम यहीं बैठे बैठे भीख मंगवा लेब। ई जतना तू हमें भूजत बाटे ना पिछले 3 साल से, यहीं हम कुल देखब तोहार हालत, बिना देखे मरब ना, एका बताई देत है। अरे महाराज विधाता, जब देखे पाए तब देखे, वो बहिनस काहे वो बीग भय बाटे तू? 2-4 साल तक हमहू सुकून से जी लिया दियो कि हरदम लाठिन के रहबो। बुढ़ाई गयो लेकिन भगवान तोहे अकिल नाई देहिन तनिको भर। तनिको भर सूझ बूझ नाई है तोहरे कि जैसा मेहरारू हमारी शहर का लड़किनी हुआ, अब घर का काम बूत नहीं कर पाती है। अब घर का सारा काम निपटाए के बाद, चूल्हा चौका के बाद जब थोड़ा देर आराम करे लागेन, तो वह तू नाई देख पावत हो। आखिर तू चाहत का हो कि तो घर के अंदरवा बैठ के कुल टहलिया तू करो, तो हम जाई खेते बारी टहल देखी आपन, लेकिन ऊ तो तुमसे अवगटी नाई, खाली हम्मे जब पाओ तब धई के धुन डारो। मनिया घरा के अंदरवा चूल्हा चौका करे खातिर बियाह किया हो ससुर तू बौचट, हाँ? तू मर्दे के जनम काहे ले लिया ससुर मेहरा? तो तोहें यह कुल करे के रहा था। ना, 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 ई तो होई न पाई, कौनो कर्मे नाई होई बप्पा। ऐसा है कि हमारी मेहरारू है बहुत ज्यादा सुन्नर, नाजुक भी है। और विदाई के समय हमारी सास ने कहा था कि हमारी लड़की से ज्यादा काम बूत नहीं करवाने का। अब वह बात हम गांठ बांध के धई लिया हूँ अपने मन के अंदर, अब वैसा काम करता हूँ। इसमें केहू के कौनो नुक्ताचीनी बर्दाश्त नहीं करब। खेते बारी काम हुए चाहे बिलाए जाए, हमसे कौनो मतलब नहीं है। हम घर ही रहूंगा और मौज करूंगा। ना, ना, तो मौज तो तुहें ना करे दियब हम यह मेर के। ई ना हो पाई कि तू जवान जहिल होई के घरे खटिया कर तू रहो, हम बुढ़ापिन जाई खेते में काम करी। तू आपन टंडीला उठाई लो, मेहरारू ले लो, यही लगा दे, हमरे घर से निकल जाओ। तुहें हम देखे नाई चाहित बिल्कुल। नवमी डार्लिंग, हम नहा चुकी हूँ, ये कपड़ा उपड़ा धोए के बाहर ले जाए डाल दो, आओ। ठीक है, ठीक है, नहा लिया है, तुम घर में जाओ, मैं देखता हूँ अभी। करे सारे त कपड़वो लत्तवा धोवत ही, वकर मने आपन कपड़वो नाई धोए पावत ही वो, आय? जस तू रहो ससुर, तैसा तुहें मेहरारू मिली है। जब पंडित कहिन रहा कि 36 का 36 अवगुण मिलत है, तबे हमार खोपड़ी सनपाती रही। वही लगा रिया हम एका कुल चियत लिया रहा। लेकिन का बताई, गलती होइ गई, बहुत भारी गलती हमसे होइ गई। तू रणुआ बैठा रहते हो ससुर, तो कम से कम घरा के कमवा बुतवा तो करा करते हो। बताओ ही है, दुनिया कपड़ा लत्ता धोवत ही सारे तैं। बप्पा, तू एकदम बाबा आदम के जमाना के सोच राखत हौ। ऐसा जुग जमाना बदल चुका है एकदम से। अब मेहरारू मर्दे में कौनो फर्क नाहीं रह गया है। जब बराबर के मदद न करब तो मामला बहुत ज्यादा गढ़ा जाई, और तब केहू साथी ना होई, तू तो बिल्कुल नाहीं होबो। यही से हम जवन करित है, जस करित है, तवन हमें प्रेम से करे जो, बीच में दुब्बक तो बने कोशिश करबे न करो। मने कहो ससुर कम कर मेहरा, मेहरारू गुलाम। हम्मे तो एक लोटा पानी दियत तोहार नानी मर जात ही, आज तक कबो न तू भरि के दिहौ, और मेहरारू कपड़ा लत्ता धोइबो तू, हैं? जस है नौमी लाल, अति हुअन जात है, अब न बर्दाश्त करब हम। तू एक काम करो, आपन बाँट के अलगट्टे होइ जाओ, ओकरे बाद जौन तोहार मन कहे तौन करो। हमरे घर में एक छत के नीचे तो नाई हुए देब हम। ना, ना, बाँट के अलगट्टे हुए से नीक है कि हम घर दुआर छोड़ के चला जाई कहूँ परदेस, वहीं कमाई धमाई आपन मौज करी, चाहे दिन भर सोई चाहे रात भर सोई, कम से कम खरस तक नाई रही जाओ। तो एक बात का जाने रहो कि हम अकेले बाटन, न तो दूसर है न तीसर। जाओ घर छोड़ दिहन, अरे तो भुलभुलाए उठबो, यहूँ केउ साथी न होई तोहार। यही से बहुत ढेर कचुआवे के तो कोशिश करबे न किहो हमें तू। हाँ सारे कहिया 100 दफा कहे बहन कि बप्पा हो सिलेंडर लाए दियो, घर मा सिलेंडर से खाना बनाए, चूल्हा फूकत फूकत सारे आँख हमार कटी जात बा। उ नाई इनके सूझत है, जब होई तब डंडा किहे रही हैं हमरे बिना मतलब के। यह तोहरे मन से है तो जाओ बैंक से किराया भाड़ा निकाल के लाओ, इंतजाम करो और रिजर्वेशन कराई दियो हमार, जाई हम घर छोड़ के। अच्छा, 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 ई मुँह मसूरी के दाल हम ना दियब, एक चवन्नी, एक धेला न दियब तुहें। जहाँ से तोहार मन कहे तहाँ से रिजर्वेशन कराओ, और चाहे तू पैदरे जाओ, हमसे उसे कौनो मतलब नाहीं है। मने रुपयवा कुछ कफन में बाँध के लइके जाबो तू, आय? खर्च कर दियो कुछ, हमहू तका सुकून से जी लेई तोहरे कमाई महिया। एक बात बताए जाइत है, जाओ रुपया न निकाल के लइके आयो, तब दंगा फसाद होई हियाँ, खूब नीक के होई, पूरा इलाका देखी एका। कर सारे ते, कर दंगा, हमहू देखे में तू बूढ़ ठेल समझ ले हो। अबहीं तुहैं भर का बहुत हन हम, अकेला दुओ परानी का हम थाम सकित है। जाओ कहूँ गलती से तू हमसे लपटियानो नौमी लाल, अरे तो हाथ गोड़ तूर दिया, परा रहबो, यह मजा लूटे वाला काम खाली रह जाई तोहरे। अरे राम कहा दहपियल भैया भी है कुल रह गया दादा, हाँ? सब बुढ़ापी जो हम तू बाप पूत लाठी चलइबो तो दुनिया संसार काव कही। मैं ये बात न कहूँ धरती में लागे लायक है न आसमान में भैया, यह मेर का एकदम लोप न कर डारो। यक्कै ठो तोहरे लड़िका, अब वहू से तू लाठी चलाइ लेबो अब, हैं? ई बिल्कुल शोभा नाहीं देत। का सहूलियत से रहो भैया, जैसा बियाह गवन कइ दिहो, पतोहियो आइ गए, और सुनन है कि लड़िका परिका होए वाला बा, अब तू लाठी चलावे पर आमादा होइ गए हो दुओ जने। हाँ हो दहपियल काका, भाई ई बात तो बिल्कुल नाहीं ठीक लाग तोहार। जैसा तू इतना समझदार मनई हौ, गाँव में पंचायत पंचायत में बैठत हौ, तमाम जने के फैसला करावत हौ, और आपसै महिया जूझा मरत हौ दुओ जने, हाँ? संतोख कौनो चीज होत है, और बुढ़ापी में तो खास कर संतोख करे के चाही लड़कन पड़कन के बात। अरे तब का करी पेलई बाबू, जैसा तुही बताओ हम कवन रास्ता इख्तियार करी? सबेरे 5:30 बजे से हम धान निराइत बाय, बिगहा भर धान हम निराय डारेन। जब यह सार साथे होते तब 1 बिगहा के बदले 2 बिगहा निराय उठत आ जाए। वैसा किसान मनई के कवन आमदनी है? यह खेते बारी फसल में जवन कुछ होत है तौने आमदनी माना जात है। अब यका हम जो मजूरे दरहक दे देई तब खाए का ससुर है? हम हुआँ से धान निराय के लौटा हन, तब यह ससुर खटिया परा गावत हैं, "घर ही रहो बालम लूटो मजा।" ई कौनो बात होत है? तब का करी ना इन्हें ससुर का गड़ी दिया तब। ओहो नौमी लाल, उ तब एकदम हद के है हो। कैसा दहपियल भैया तुहैं पाल पोस के बड़ा कइ दिहिन, सज्ञान होइ गयो, बियाहो गवन होइ गए। अब जब खेते के टहल न करबो तो खाबो का भैया? अरे उमिरिया भर तोहरा कुछ बैठा रही हैं, हैं? ई बहुत ज्यादा गलत है भैया। हाँ हो नौमी लाल, जैसे जे तू पढ़ेव लिखेव हइये नाहीं, दहपियल काका भल भल कोशिश किहिन, बहुत प्रयास किहिन, लेकिन कौनो कर्मे तू नाहीं पढ़ेव लिखेव, स्कूल के लंग गबे न किहव। तब जब तू करिया अच्छर भैंस बराबर हव, तब आखिर खेतौ के टहलिया नाहीं करबो, और नाहीं करबो तो खाबो का हो? ई सब फालतू के ज्ञानबाजी बिल्कुल न किहो तोरे दुनो जने। मने सोने के कुदार गोह गड़े खत्ती बनी है, टहल बूत नहीं कर पाऊंगा, बिल्कुल नहीं कर पाऊंगा, तिरिन नहीं तूरूंगा, एका दुनो कान खोल के सुन लो सभा जने। अब जाओ कौनो जोर जबरदस्ती करे के कोशिश किहो तो मेहरारू लइके निकल जाऊंगा, 10-20 साल घूम के देखूंगा नहीं यह लंग। बस एक्कै सफर में मनई होइ जइहैं ये। अरे सारे चांडाल, मने एकदमै मति भंग होइ गए है का तैं? हमार इज्जतिया न कर, कौनो बात नाहीं, हम तुअर बाप होई, लेकिन जब जनकै दुइनों जने के बेइज्जती कइ दिहौ ना, तो रह न पइबो यह गाँव महिया। यही से जवन कुछ बोलेउ तवन अकिल लगाए के बोलेउ, बेबुद्धि की एक्कौ बात जो किहो तो मारब, बड़ी मारब बे तुहैं। नाही हो दहपियल, मारे पीटे में न बाझो तू। जैसा पढ़ा लिखा और अनपढ़ गंवार में थोड़ बहुत तो फर्क रहत है, उहै फर्कवा इनके में बिलगात बा। ये हम्मे तनिको भर बुरा नाई लागत भैया, जानित है अन्है हम। पढ़ा लिखा के बात अलान होत है, तो पढ़ लिख लिहे होते तो काहे अहमियत के नौबत अइबे करत। तू परेशान न हो, ते का ना हमें समझाई दो पहले। कहो नवमी लाल, जैसे जब तू नाई करबो धरबो कुछु, तो कैसा जिंदगी पार होई तुहार? आखिर बिना कुछ कहे तू खाबो काव भैया? मैं यनके देखत में खाली हम कुछु नाई करित, बाकी जैसे सबेरे आँख खुलत है तैसे हमार काम चालू होइ जात है। झाड़ू, पोछा, खाना, दाना, चूल्हा, चौका, बर्तन, भाड़ा, कपड़ा, लत्ता कुल हमही करित है। एकरे अलावा काव कर डारी हम, आय? बतावा, यही हमें बतावा कि मने यहू ज्यादा टहल कुछु केउ आदमी कइ पावत है? तब तो भैया तू बड़े टहलुआ मनई हो, नवमी लाल। मैं बताओ, यह दहपियल काका, हमें पता ही नाई रहा कि तोहार लड़िका यते कार्य कुल है, पूरे घर टहलिया अकेला चाँप डारत है धई के। तब काहे तू ओकरे जीव के लपटियान हो काका? हाँ, जैसे मनई काम करे के चाही, अब चाहे चूल्हा चौका बर्तन भाड़ा करे, चाहे खेते बारी के टहल करे, दुई मा से यक्के तो कइ पाई। तुहूँ गजबै बात करत हो चिरौंजी लाल भैया, ना मौज लियो हमरे सबके। हम तो वैसे धंसा जाइत है सारे कहिया न ससुर का दियख दियख के, ऊपर से तू और हमरे घाव पर नून छिड़के में लपटियान हो। अरे यमहा नून मिर्चा छिड़के वाली कौनो बतकही हइये नाई है दहपियल बाबू, ई बात तू अन्यथा लेबे न करो। काहे से कि मनई कयो तरीके के होत हैं। जैसा एक होत हैं मर्द, जे पुरुष का जन्म लइके पुरुष के तरीके से हरकत करत हैं, सभा सोसाइटी में बैठत हैं, पंचायत का निपटारा करावत हैं, उनके बात में दम रहत है। दूसरा होत हैं जे पढ़ लिख लियत हैं, कलम के जांगर से सारा काम करत हैं, अधिकारी बोलत हैं। कहीं तीसरा एक कैटेगरी होत है जेका मर्दराज बोला जात है। वह सारी जिंदगी वही मेहरारू के हिसाब से बितावत है, कौन घुसुरा यह जिंदगी जियत हैं। रोज मेहरारू क हाथे मार खात हैं, चूल्हा चौका, कपड़ा लत्ता, बर्तन भाड़ा, मने पूरे घर के टहल वह करत हैं। जतना उनके मेहरारू कहत है, खाली वतने वह सुनत है, बाकी यह दुनिया में केहू से उनके कौनो मतलब रहत नाई। तो तोहार ई लड़िकवा तकदीर के फजल से मर्दराज पैदा होइ गए है। तो भाई मर्दराज है तो वो मर्दराज मेर हरकत करत बा, यमहन तुहें बहुत ढेर टेंशन ले के जरूरत नाई बा। हाँ, मर्दराज तो हम हइये हन, कुछ जंगरे कमी थोड़ा बाय हमरे। देहिया भरे में निछान जंगरे जांगर हुला है धई के। ना भरोसा हुए तो जेका सबसे जंगरे समझत हो गाँव में, तेका बलाइ लियो, बाज ले हमसे। ठाढ़े चढ़ी बैठब, 1 मिनट नाई लागी। तोहरे सब आइ गए हो तो दादा के हमरे समझाइ दियो ई चीज। बहुत नीक के समझाइ दियो कि अब बुढ़ापी जो हमसे लागे लपटियाए ना बिना मतलब के। नाही, नाही भैया नवमी लाल, तू जाओ अपन मेहरारू के सेवा बर्दाश्त करो, तुहसे काहे क्यों लागी लपटियाई हो? दहपियल काका, तुहसे यक्कै चीज कहे क है कि जैसे जतना होइ सके वतना तू इग्नोर करो, नाई मामला गाढ़ धइले। उमरियो तोहार दिन पर दिन घटत बाय, अब यह अवस्था में पंगा लेहे का फायदा है? हाँ भैया, अब यह करहिन का परी। ऐसे जब माथे लिखा दलिद्र तब कंचन बरसै नीर और बूंद न पड़े शरीर, वह वाली हाल यह तब अब का कइन लियब हम। बताओ यह, जब बुढ़ापी जोवा 70 देवखरा पूजे के बाद तोहरे एक ठो लड़िकौ दिहिन दयो, तो वह सार मर्दराज निकल गए। तब अब का करबो दहपियल काका, कौनो मेर आपन संतोष करो, जौनी मेर बीते तौनी मेर बिताओ और काव कह जाई। यह मामला में खाली एक बात तुहें ध्यान रखे वाली है दहपियल बाबू, कि जैसा एक से सारे से लपटियायो ना बिना मतलब के। तो बुद्धि विवेक हइये नाई है, पढ़ा लिखा नाई है सार, खाली जंगरे जांगर है, तब का साँड़ बहल्लस कम ना आक्यो। है नाई कहूँ ठेल दिए बुढ़ापी जोवा हाथ गोड़ टूट जाए तो अलगे आफत होइ जाई। का तो हम जानता है, हम जानित है का सारे का एकदम बैल है, लेकिन अब कौनो मेर जैसा डांटे गांसे अब वहीं सुन लिया था, तब यही डांट गांस दिया था ना, ये का हम खूब नीक के समझित है कि ऐसे सारे से लपटियाब खतरा से खाली नाई है। तोरे लोग जाओ भैया, जौन करम में लिखा है तौन तो भोगही के परी हमें।